दर्शन ना रे, कुकुर मूतत है। का बताई, काल कहे रहे सारे ने का बिगैया बना जाए, कोनो आए नहीं, आज अगर पाउब ना तो बिलतिया भागिया मूत मूत मरी है। देखा? या, एक जनी घूमत यहाँ है, तो पलकिया लेके का घूमत यहाँ? जाते ही अपने घरे लेके। अगर बिगैया बनावे का आया है? बिगैया भूल गए, ज्यादा हमसे अंग्रेजी ना दे लिया। इनका अंग्रेजी ना है, इनका खुदे पेले के पड़े। चला निकरा, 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 भागा, भागा यहीं से। भाग, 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 ये भाग। अरे यार, एक ठी तो पलाकी ले घूमत है, और एको ना दे। जय राम। जय राम, का हो? अरे कहा तही, ओका लौटो के देखे आए? हाँ, देखी ना। का भाई? वही आवता पिछुआ है। एका सारे कहीं ना बिगही बनावे का बस सकावा नहीं। ठीक है, जा देखी तो, कहाँ भाई? चला भैया, एक अपील हो, मैं भी गई। चल, चल, भाग, भाग, भाग। चल, समझी, भाग। भाग, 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 भाग। ए, सुनो, कपिले। बोला, वो तो चले का, वो बिगही करे का, नहीं तो आज जो ना मालिक मिली है ना, हाँ यार। ये लठिया डाल दी है तोहरे। हाँ। हाँ, चला जल्दी। चला भाग कपिले। हाँ। अरे हमारे वाले डराई तो ना है। ये आवत है। ए, ए, रुक, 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 रुक। अरे, मालिक, मालिक जय राम। जय राम, जय राम। तो आज जय राम ओढ़ी के बिछाई। भैया, भैया। का मालिक? ये बतावा। हाँ। साढ़े चार दिन गोहूँ बे होइगा। वो होए बोले बिगही कि नहीं? अब भाई मालिक होए का थे? भाई चलते चाप के भाई चारों को चिट कइ देब एकदम। चारों को चिट कइ देब? हाँ भाई, चलते बिगही कइ के भाई ये मालिक। हाँ। सारे डंडों के चाप दी। अरे सारे डंडवा ना चाप। कहा तो ई कमो होइ जा कोनो खान, नहीं तो अबे उहे भाई का पे कपिले? तब तक बिगही चला का हमरे तोरे घरे क्या है? हाँ, दिन भर में एक जो ना भी एक मेड़ी होए। का गुजर गुजर कर दारे? यह मालिक का तो तू बैठा, हम कहते भाई चाप उल्ट दे पूरा कोनो। इतना कौन आता रहा को बना रहा है ना, अगर एको आज रहेगा तो बताएं तो चला, जब तक तू करबो हम बैठा ही वहीं। ध्यान दे रहे हैं। मालिक तू जा घर में कह दे भाई। नहीं, घरे ना जाबे, हम बैठा ही चले वहीं। बैठा मालिक, चलो कपिले। चला। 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 चला हो कपिले। चला। चला आज हम बाहर। हाँ। और बता जयराम। जयराम। ठीक है? हाँ भैया, खूब बढ़िया। अरे, बिगहिया हमरो करवा देते कहा था ही। चला भाई, इलेक्ट्रिक करवा दी भैया। अरे चला ठीक है, कह लिया, तब हम जल्दी बनावे आया। हाँ। चला ठीक। हाँ। कहा था यार, घाम बहुत होता है। हाँ। यार, हिम्मती नहीं लेती है भैया बहुत ज्यादा। हाँ। और खेतवा बहुत है हो। हाँ, खेतवा बहुत है। हैं? हाँ। तो चला, जोन जितना हो पाए कर दे, का हो तोरे घरे के आए? हाँ। हाँ, तू हो यार, आवा। चला। ए, बैठा, जोन हो दे, बैठा, बताए, बैठा। बैठा, बताए। बैठा भाई। सुना, पानी ले ही। हाँ। और सुना हे, हाँ। लिया। लाओ। जोन ई जनता का है? हाँ। वह औरन देती शराब 5.76 मानक पे है। हाँ। और 42 डिग्री है, सुना। हाँ। एका पे जनता का होए? का होए? तू बताओ का होए? का होए, हमें ना पता। एका पे दहिया में फुर्ती। हाँ। जवानी। हाँ, पहले चढ़ावा। चढ़ा दी? हाँ। अरे यार, दो बूंद कम हो जाए। बूंद हो जाए, कम हो जाए, का दिक्कत है यार? एक गोड़ धर लिया। हाँ, गोड़। ए, दारू महाराज। दारू महाराज। जहाँ चार घूंट लगाइन, हाँ। तहाँ 4 बीघा जोन है, हाँ, और बनाइन। और का? ए, जोन है, दो दो घूंट मार लीन जाए। ए। मजा आ गया हो? मजा आएगा। चला, चाप बिगही बनावा। अभी ले। हाँ। एक सब ही रहा दिया। हाँ, नहीं रहा दिया। लवाओ। और फरुआ लाओ तो। चला। अच्छा, आपके भाई यही जोन है। हाँ। पहले कोने शुरू करी आए? हाँ, कोने शुरू। सुना, हम कोने शुरू करते, तू जोन है का बीना। ठीक है। ए, कहीं कैसे हो लाग हो? का भाव हो? अरे यार, कहीं चक्कर आवता है। हाँ। चला तू, चला, टेंशन नहीं। हम कर दे, तू एकदम घसा घस घास बीना। बीना, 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 चाप, चाप, बीना। चाप, बीना। का हो, का हो? अरे यार, बड़ा चाहत यार, का ही हो? अच्छा, अच्छा। देखा भाई। देखा भाई। ए, भैया, कपिले। हाँ? उठा, उठा। उठा हो। लागत है। लागत है। कहाँ से लावा हो? कहाँ बात है, उठा हो। अरे दादा। उठाता है हो। अरे कम चापे यहाँ। कम चापे है? हाँ। ये देखे, देखे लागत है यार। देखे। काका। उठा। उठा। अरे उठा। ए भैया। हाँ। हम केहू डराइत ना सारे का। हाँ। ना हमार खेत, हाँ। ना बारी। हाँ। हम मालिक पियला बाज हम। उठा बे, कम चापे यार। अरे का भैया, अब हिम्मत ना भैया। अरे उठा। ए भैया, घर हम पहुँच गए। हाँ, कहाँ घर पहुँच गया भाई? दादा। हाँ। 4 घंटा होइ गया गए। कौनो देखा हो? उन्हें जोन गा, तू जाए लौटू हो रे। अच्छा, तो? चाय देख के का करता है? हाँ, हाँ, चला, चला, चला। चला तो। चला यार। हाँ, नहीं, अरे, नहीं, नहीं, नहीं। चला, चला। आवा। का हो, कहूँ देखा ना है ना? मालिक? हाँ। ई का पड़ा? ए, सारे दारू लेके आवा है का? हाँ हो। गिलासो। अयो है। अरे धरा यार, हइयो है। यहाँ सारे ने आवा है, काम करे, दारू पियता है। चल, ठीक है, कर रहा। देखा तो कहाँ बाटे? या। का बोला उठे दादा? क्या बड़ा है? अबे कमो ना पूरा भाई। या देखा, ये ससुर 4 बीघा चोरी करते रहे। कहे 4 बीघा चिट्टा यार। या दोनों जने पी ले हैं हो। ए रे लौटुआ। ए, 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 हाँ, सारे मार के उठा दो। ए, ए, उठ, उठ, उठ। अरे, ए, क्या? के यार दादा। कौन दादा? उठ, उठ, जल्दी उठ, जल्दी उठ। ए, उठ, जल्दी उठ। सबको मैं पहनूंगा एक दिन, हम किसी को डरता नहीं। अरे, ये तो मालिक ना चीन्हता हो। कौन मालिक? मालिक सबसे बड़ा मैं, मैं सबसे बड़ा मालिक। जानता, एक बाद में मिला बेसी। मैं सबसे बड़ा मालिक। साहब, तोरे उठा भाई, घंटा बाद। मैं सबसे बड़ा मालिक, हमसे बड़ा कोई नहीं है हिंदुस्तान में। ए, पनी बोतल लाओ तो बताई। हिंदुस्तान में से बड़ा कोई नहीं है। मैं साला किसी को नहीं डरता, किसी को नहीं डरता मैं। बरस रहा है क्या? ऐसा ना रे, कुकुर मुतता है। ए, मालिक, जय राम मालिक। याद है कि मालिक? जय मालिक। जय राम, जय गुरु। खाओ, खाओ सारे, खड़ा हो। का रे? अरे तो सारे चारों बीघा चिट कर दे, घुरे चिट पे पड़ा है। ए मालिक। हाँ। अरे, कहे चक्कर आ गया हम, हो मालिक। साले चक्कर आ गया, दारू पे हवा हुआ धरिया है। अरे नहीं, अरे मालिक। लेके आ। करे, दरुइया के पीस है? ए मालिक। हाँ। ये है जो रखे रहा, हमें चक्कर आवत है। ए, मत दरुइया अरे, गिराक भाई तू का। ए, अरे, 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 देखे रे। मालिक। हाँ। ले, पी ले, आओ। ना, ये पी ना। चल सारे, ते घरे जा। बिहान पूरा बिगाई करे। भाग ये से। हाँ, भाग, भाग। मालिक, भाग। कल तुम्हारा चारों बीघा एकदम चिट कर देब। अरे सारे, अब पहले चिट किया, भाग, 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 एक भगाओ, एक भगाओ। ए सारे न कहे चारों बीघा चिट कर देबे, अब पूरे सारे चिट पड़ा है। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।